ए दुलहिन, सुना बिटिया, इहाँ आवा। हाँ अम्मा। कहत ही, देखा सूट पहिन ले हो, केतनी सुंदर लागत हो। कब से तोहे कहत रहे, पहिन ल, पहिन ल, कहत रहू, "नाही अम्मा, साड़ी पहिनबे।" साड़ी में एतना परेशान होत रहू, बज बज गिरत रहू, कतौ यहीं लाल होइ जाए, कतौ वहीं लाल होइ जाए। अब एतना एतना चूड़ा का लादे हऊ, दाना निकरि जाए तब? अम्मा, अच्छा लागत चूड़ा भर भर पहिने रहा। ऊ त ठीक बा, अच्छा लगत बा, एक एक कंगन पहिन ले बस, एतना परेशान होए के जरूरत नाई ने। ओमन के सास हम नाई है कि कहि देबै, एका लादे रहा, सेनुर हेंगेल भर ल त आयु बढ़े। देखा दुलहिन, अगर सेनुर लगाए से आदमी का आयु बढ़त ना, त आदमी उ लगाए के घूमतेन मेहरारू बीने। का मेहरारू का आयु नाई बढ़े चाहतई? हाँ अम्मा, काहे ना? तब उ त देश दुनिया के रीत है, कइले हाउ, कइले दुनिया भरे के। अउर सूटे में का भा, कुल तोपान त बा, साड़ी पहिन तू कतौ हेंगे से खुला रहत, कतौ हवई से, कतौ पिठा से खुला रहत। आजकल जवन ब्लाउज निकला कट कुट। हाँ अम्मा, सही कहत। अउर एमे देखा केतनी, या देखा काने में का कहत रहे, इहे लइ ले, लइ ले कहत रहू, "नाही अम्मा ना लेबई", खर्चा बचवत रहू। अब एक नोहरे के हमरे पतोह बा त का करब हम धइ के, बतावा? हाँ अम्मा, सही कहत हऊ, लेकिन बहुत महंगा दइ दे। का भवा, एक हमरे नोहरे के पतोह है बाटै, अब एक बिटिया खोए है त एक बिटिया पाए तही ने। हाँ। हम तोहई आपन बिटिया मानित है, तोहऊ हमें महतरिये मानू, सास नाई ने। हाँ। तब हमार तोहार जमे। अब तोहरे ऊपर देखई झुमका केतना सुंदर लागता, भले पैसा चला गए लेकिन अच्छा लागत आटई है। ओढ़नी मोढ़नी का एतना लपेटे हो, के यहीं बा बतावा? बेटवा बा, तू हऊ, हम हई, बुढ़ऊ तहन परदेस। हाँ अम्मा, मतलब बहरे जने आई गन मान ला। त केहू आइन गे त का भा, हमरे पतोह के देखिन ले, देखई ताकई ले त बा, हमार पतोह इतनी सुंदर बा, अइसन त नाई ने आन की नहीं है, केहू खपचही दाँत निकली रहे, केहू कान निकली रहे। हाँ अम्मा, सही कहत हो। तब का ना, इतनी सुंदर पतोह पाए है आजकल के जमाने में, निक त निके ही हऊ, ऊपर से तू एतना हमार सुनत हू, गोड़ मोड़ मीजत हू, कबहू बात नाई दोहराउतू। आज के जमाने में ना दिया हेरे जाब तब अइसन पतोह ना पउबे। हाँ अम्मा, सही कहत हो। ना प्यारी पतोह। अच्छा अम्मा, काउ खाबू, बनाई देई? नाही दुलहिन, अबई कुछ खाब ना। चला, बहुत दिन होइ गवा, तोहे चाट खियाई लिए बाजार से, चाउमीन खियाई लिए। अरे अम्मा, चाट चाउमीन बड़ा हमार नीक है। हाँ, फेवरेट है तहार ना। इही बिना हम सोचत है, चला तोहे खियाई लियाई। अब अबई तोहार सैया बायन ना, ड्यूटी गे हन, हाँ। त हमरो तो फर्ज बनता अपने पतोह के चटर पटर खियावे के। और सुना, क्रीम उरीम चला तोहे देवाई दे, क्रीम पाउडर, ई कुल चुग्गो है, लाली लिपस्टिक, काजर। हाँ अम्मा, सही कहत हो, चलो बाजारे चल जाए। हाँ, चली अपने दुलहिनी के देवाई देई। कहत है पतोहू तार फेसवाश चुग बा, देखे रहे काछत रहू। हाँ अम्मा, चुकी गया बाबा। तब बतावा, हमें बताऊ नाई, चल हम तोहका देवाई कुल बढ़िया से। ठीक बा अम्मा। हाँ, चल। खाना पीना आवा जाए, दोनों जने मिलके बनाई लेवा जाए। नाही अम्मा, तू बैठी रहो, हम बनाई लेबै। नाही, हम बनाउब ना। अउ चला, पड़ोसे वाले जौन चाची हैं, तोहे देख के जौन कहती ना, "अरे राम रे, उड़ावत हइन, उड़ावत हइन", उनकरे ओरी मुँह हट के चल देहु। हाँ अम्मा, सही कहत तब का ना, ऐसे चला, मूड़े जिन रखा, जेका जौन कहे को कहे, हम त नाई कहत हई। नाही। इहाँ तक कि तोहार बुढ़ऊ काल मैक्सी दूर तोहे बिन खरीदे। हाँ, सही में। कहतन हमार पतोह मैक्सी पहिने, हम कहे तो हाँ, कहतन और केतना गर्मी चलत आटई है। कहे हमार पतोह ऐसे हंसत खेलत रहे तब नीक लागे। हाँ। घरे के लक्ष्मी खुश त सब खुश। हाँ अम्मा, सही कहत हूँ। त पर्स लइ ले, पैसे जिन लेहू, खबरदार से, पैसे हमरे लगे बा। बुढ़ऊ तार 5000 भेजे रहन, कहन हमरे पतोह के शॉपिंग कराऊ। अच्छा। और बिट्टी आवे वाली बाटे। अच्छा, दीदी आवत हन का? हाँ, आवे वाली हैं, देखे बिहान उहान अइहीं, त पर्सिये लइ ला अपन, जानू झोला ओला लइ लेहू, और उहो भी कुछ सामान उमान लइ लेबई। हाँ, दीदी आवत हन, तनहु बदे लइ ले। हाँ, अच्छा जा तब लइके आओ पर्स। ठीक बा अम्मा। चली भैया, जना पतोह निक पाई गई है, नहीं त आजकल के जमाने में जेकर पतोह आवत तहिन देखत ही सब जुड़वावत तहिन है। एक जने के तो पतोह मिली बा इहीं परोसेन, उन्हें हमेशा ही बेलना बेलना मारत है, काल बेचारा के नकुरई फूट गए। हमार पतोह नगद बाटई है। चला आवा दुल्हन। अम्मा। चला। आवा, यहर बंद कर दे। हाँ, बंद कर दे। अरे अम्मा, लंगड़ा चाची का कहत रही? अरे लंगड़ा चाची के छोड़ा, बौरान हइन है। कहत हइन एक्कौ महीना शादी के नाई भवा, पतोहू के सूट पहिनावत हइन, सूट बूट पहिने ता। हम कहे सूटई नाई, जींसौ पहिने, जेका देखै के होई देखै, नहीं त अखिया में नून मरचा झोंक ले। और उनकर पतोहिए कैसे बैठी रही? देखू ना, आगे पूरा दरबार खुला रहा, वैसे बैठी रहिन। हाँ। अब अपने पतोह के नाई देखत हइन, उन्हीं के पतोहिए तो उनका नखुरवई फोरे रही मार के। आन के फगुनिया गुन बतावई, अपना कुकुरस नोचवावई। हाँ, कट्टी उहई कट्टी हाल बा। ब्लाउज पहिने रही। हाँ, देख पतोहू कहै ना चाहे, लेकिन लंगड़ लूज मनई ने औरई हरामी होत हन। अम्मा, बजारे लियाई गे, उहीं चाउमीन खाए ला, उ छोला खाए। खाए ल खियावत रहू ही। अरे दुलहिन, त का करी, खाइ लेवा करा। जना वहीं बजार में सब चीन्हत तक तू हमार पतोह हऊ कि बिटिया। अरे सब ही लखत रहेन, जल्दी जल्दी खात रहे, हम का जानत हू हाथे से खाई। तो जे जे लखत रहा पूछ ले तू, भैया तोहू लेबा, जर जाता ही उनकर सबका। अरे और का? पूछे रहे। देखा पतोहू, दुनिया का त काम है निहारे के, ताके के, और इतनी सुंदर हो त मनई ताके ना? ताके देवा करे, तू घूंघट के नीचे दाबा करे वैसे ही, हाँ। अम्मा, लेकिन तू कुछ नाई खाए रहू। अब जाए दे, देखा तू लड़किया बच्चा हो, तोहार चल जात है, और हमका चौमिनिया दाबेन रहे, गोलगप्पवा, मोह बाय बाय ना जमत। अच्छा। सब कहीं मोह बाय बाय, बूढ़ा ना मारत हईन भका भक। ठीक बा अम्मा, चला खाना बनाई लो जाए। और उनकरे लंगड़ा के बाते जिन आऊ, जानू कि नाई? दुई आदमी बड़ा खराब होत हैं दुलहिन, एक ठे काना आदमी बड़ा खराब होत हैं, हाँ। और एक ठे लंगड़ लूज मनई बहुते दुष्ट होत हैं। हाँ। कहे न चाहे, दुनिया कहे, "अरे लंगड़ लूज है ना, ऐसे जिनका भगवान उनका गोड़ नाई देहन।" जब गोड़ नाई देतन तब इतना बौरात हैं, दई देही त का करी? छोड़ा, आवा चला। आओ अम्मा। का करत आ हमार पतोहिया? अरे अम्मा, भिंडी बनवत ही। अच्छा, आज नंदे के अपने भिंडी खियऊ मतलब? हाँ, और पकौड़ी बनाए है, चटनी पीसे है। अरे बड़ी छरफर हऊ, जानू 10 मिनट में आई जाई, पकौड़ी छान के धई दिहू। हाँ अम्मा। सही बा, और का बनवत हऊ? और दाल जाते फ्राई करे, चावल डाले है। बढ़िया बाटे है। सुना, पूड़ी उड़ी जिन बनाऊ, बिटिया हमार पूड़ी न खाए, तेलहा तेलहा होइ जाए, रोटी सेक दियो दुलहिन। अम्मा, परेठा बनाई देबै। तू जिन बनवा, तोहर हाथ लाल होइ जाए गोर गोर, हम बनाई देत ही। अरे नाही अम्मा, राहेद बनवाई के तू। इहे या तू हमें कुछ करे नाई दे, तू जब से तू आई हऊ और मोटानी आवत ही, ब्लाउज स्लाउज फटा जाते तना मोटान आवत ही। अरे तू हमार अम्मी जैसन हऊ। ऊ त ठीक बाटे बिटिया, लेकिन तू हमरे बिटिया जैसन हऊ, त हमार बिटिया किचन में इतना काम करे, गर्मी में हम परेशान होब। अरे नहीं अम्मा, लप्पस बनाई लेबै, कहाँ देर लागे? नाई का तू रोटिये बनाई दे लप्पस से। अरे बाप रे, जवन छरफर हमें पतोह मिली बा, लप लप कुल काम करत है। हाँ। बढ़िया बाटे, एक काम करा, अबे जिन बनवा, पिसान सान के रख दा। अरे यहीं तब बनाई दे, गरम यहीं तब गरम गरम बनाई दू, पहले पानी पियाई दू, फिर चाय बनाई दू, पकौड़ी दे दू, ओकरे बाद आपन, और थोड़ा बिट्टी ध्यान दू, बिटिया हमार थोड़ा जरी अंगरी बाटे है। अच्छा। हाँ, तो कौनो बात कहीं पतोहू, तोहे नेवर ना लागे, समझ का आपन रह लू। नाही, काहे नेवर लागे? बाकी हम खुदे रेले रहब। हाँ। ई न जनाए खा हमार बिटिया है, तोने कपारे चढ़ा ली, काम आए त हमार पतोहिया है। हाँ, इतनी अच्छी है, काहे? हाँ, सुन पहले, हमार पतोह पहले चीखे, कैसन बा खा। अरे नहीं अम्मा, तू चीखा। नाही, हमार पतोह खाए पहले, हम खाए लेबै। देश दुनिया कहे दे पतोह नाई खाए कि नाई खाए, हम पतोह जूठ खाए लेब। ला, पहले चीखे, कैसन बा? मस्त बा अम्मा। अरे वाह दुलहिन, का बनाए हऊ? तू पतोह ना हमार, रानी हऊ, रानी। ये देश दुनिया के भौजाई है, ननद कौतई मान उनका गड़िये फाट छितरा जात है। एक तू हऊ पकौड़ी, कचौड़ी, भिंडी उनकर फेवरेट है। मैगी मसाला डाल दियो। हाँ अम्मा, मैगी मसाला डाले है, बहुत अच्छा लागत हमें। चलो ठीक, बना, आटा वाटा सान के रख ले। ठीक बा अम्मा। हमार बिट्टी आज आवत होए, पतोहू तैयारी कइले। हला ला, नाम लेत शैतान हाजिर। का बोलू अम्मी, हम शैतान है? अरे बिटिया, कहावत, खुश रह हमार रानी, जल्दी ही हम नानी बनी, खुशखबरी सुनावा। खुशखबरी का सुनाई? अरे खुश रह, खुश रह रानी, देखा तू कितना निक पतोह बाटई है। अरे अम्मी, सूट सलवार पहनावत है। सूट सलवार त का भवा, सूट सलवार पहिनाए हई? कपारे बहुत चढ़ाए ले हऊ तू नइकी पतोहू के अपने। अउतई मान कर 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 चालू कई दहू, इहे नंदन के रहत, इतना जलन रहत है, इतनी निक लागत आटई, तोहे बर्दाश्त नाई होता। का निक लागत आ, सूट सलवार पहिनाए हऊ? आपन देखा कहाँ कहाँ खुला बा, या खुला बा, वा खुला बा, ओकर का खुला बा, बतावा, कतौ दिखाई दे। भेजे इनके हमरे आँखी के सामने से। भेजा इनके, जा पानी उनी लियावा। ठीक बा अम्मा, पानी लेके आवत है। पानी लेके आवत है। इतना ना नइकी पतोह कपारे चढ़ा चाहे, आगे चल के कुछ बहु करे अम्मा हो। पागल हऊ का? अगर हम ओका अच्छे से रखब, तू हमें अच्छे से रखे। और एक हमार बियाह करे हऊ, इतना कट्टी ब्लाउज सिवाए, इतना बड़ा, तब बुढ़िया का इतना नान के फट्टा सिवाए बाटे भतार गाड़ी। तो का बा, अब सही तो बा। तो उनकर सबके ये प्रॉब्लम बनाई ना ते दहिए जरा हमार। इहे यार, नैहरे में रहू, अट्टी कट्टी पहनत रहू, शर्ट पहनत रहू, जैकेट पहनत रहू, और इतना पातर पातर ससुरे में गऊ दुख झेलत हऊ। अबे अपन नैहरे में दुख झेले रहेन, यही सुख करत हईन, होत है ऐसे बिटिया। तो का करे, ऐसन मार भक्ष घरे मार बियाह कई दहू। पानी पिए, देखा हमार पतोह कितनी निक बा, आई है वो अकेले, हमहू बिन पानी लेके आए, केहू सोचे केहू ऐसन सोचे? गोड़ धरे चाहे तोहार त हमरा झुक के धरता, भले एसी लग जाए, मूड़ फाट जाए। तारीफ जिन करा करा हमके। एक काम कर, तू बैठ के बतिया, हम पराठा सेक देते हैं। नहीं अम्मा, तू बैठ के बतिया, हम सेक देते हैं लप्पा से। जा, गरम गरम बनाई ले। जब वो बनावत है तब का करे तू इतना कूदत हू बनावे बिदु? अरे तोका का बताई, 5 ही बजे गुड़ोई हमार उठी हईन, पूजा पाठ, नहाब धोब। रुक अम्मी, हमके तो बनरी बनरी कहत है, ओके तो गुड़ुई कहत है, कैसन? तो हऊ ना, हमरे कलेजा के टुकड़ा हऊ तू, ऐसन नाई बात बा, बनरी उ तो मजाक में कह देइत है। लागत हम पैदा भरे पिरान नाई रहे ना, हमके लागत हम तार बिटिया हवई नाई करी। ऐसन कौनो बात नाई बाटे बिटिया। देखत हऊ, 5 ही बजे के उठिन, पूजा पाठ करिन नहाई धोई के, फिर बेटवा के पूरा कपड़ा धोइन, उन्हें टिफिन बनाए के दिहिन, गयन ऑफिस, फिर ओकरे बाद तोहई बिदा अलग से बनाए बा, भिंडी के सब्जी तोहार फेवरेट, मैगी मसाला डाल के, दाल, चावल, पकौड़ी छाने तोहई बिदा। दे अम्मी। देत ही ना, चटनी उटनी आपन सेट कई के लइके आवत होए। इतनी संस्कारी बा, इतना सहूर गुण बा। संस्कार के बारे में हमके जिन कहा कर, हमके गुस्सा लागत कि संस्कार सुनी थी त। तोहरे त बा नाई, तो उहे दूसरों के नाई सहा जात तोसी। यही आदत ना निकलत है। हम त कहे बियाह गवन तोहार कई देत ही बिटिया तू सुधर जाबू, लेकिन तोहार आदत करे है। एक बात बताओ, हंसे जिन। कहत ही जौन चोट्टी नइये करत रहे, उ छूटा कि नाई? चोराई थी। नान के रहू, चिरई चोराई ले रहू, चड्डी में खोस ले रहू, मर गया। अरे अम्मी, ऐसन काहे बोलते? पड़ोसन वाले बेटा नंग ना नीला नीला बहुत पैंट निक रहा, हम चोराई लिए। का करबे, पहनबे का तई पैंट? नाई, हमार बेटौना ना तब पहनाउब। अरे राम रे, पता नाई कहिया बेटौना होए ना होए, ओकर बिना ओकर नानी ब्याह में देवाई दिए, चोरी मोरी एक दूसरे के उतारा पहनाउबू बिटिया। तोहार आदत गा नाई। ऐसे नान के रहू, सेब वाले अंकल जवन रहन, फल उल बेचत रहन, ठेला लगावत रहन, उनके रहिए जात रहू, वही पन्नी में हाथ डाल के केले दर्जन दर्जन उठा लियावत रहू। एक दिन उनकर गोल्लका ही उठाई लियाऊ। ई कुल आदत तोहार ना भाई भुलान ना, ये चिंता मत करा। और ज्यादा अगर अपने भौजी के सताऊ ना, भौजी के तोहरे बताऊ देब, तो उहे चट्टिन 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 करे उ पतोह। तोन बड़ी निखन का देखे, आज फोकस कई देखे, तनी कंटेम्परेरी है रे अम्मी। मार देब ना, बनारस अपन मुँह शीशा में देख, 52 ठे छेद बा मुँहे में। हमरे पतोह कैसे कहू जिन, निमन न लागे का बेचारी के? ई नाय सोचतू के का कैसन लागे, मुँहे बोल देतू कुल चीज। तो काहे ना बोली, तू का कहे हमके बनरी बनरी का, तू बड़ी नीक बा का कंजहिया? कंजहिया। ई कह गणिया मरचा लागत आटै ने, परपरात नीक बा गोर बा इतनी चिट्टी। देखू चुन्नू मुन्नू होई कितना गोर गोर होत हन। ई कहतई दुलहिन, जवन आज बजरिया गए रहू तोहई चूड़ा, काने में का क्रीम पाउडर, फेस वाश कुल देवाए रहे। बिट्टी बिन सामान लियाई रहे ना, त बिट्टी के लई जाए के दई देहु वही में समनिया। का करे उनके दवाई को फेस वाश उस वाश? अरे चुग्गरा फेस वाश देखे बेचारी गारत रही एकदम बेलना लई लई, त हम कहे अपन देवाई दे गए स्नो पाउडर, फाउंडेशन the का होता। का करे देवाई दू इतना महंगा महंगा चीज ओके? के बा देवावे वाला? जब कमाए के बेटवा कुल हमें देत मलकिन हम है त के देवाए? एक तो उतना समझदार हो ना जाए कि वो अच्छे से कुल चीज ले ले त गई रहे हम ओकरे संगे। अबे लड़के ही आ ना। हमके भी तो नाय का भौलियो तू, हाथ छुछे नाय बेटी के खे सोने का अंगूठी दे दे। ललाना ही रहा तू, पांच अंगूठी देहे रहे, तब तहार नाय भरता। कुल बेच नाइन भतार गाड़ी, मारना ना दिन कुछ छीन लीने का खे। एक तो 52 तोरे ननद अहिन, एक्को एक्को देहे होबू, तबो कुल चुग होए। तब का, एक मिली कम होई गई त आपन कनोई में एक उतार दे देहे। ले, का करे दे दू नंदे मंदे के एक झउआ। छीन लीन मार कनोई छिलाई गए। तब भले बाटे। दलिद्दर है यही भौजाई के देख के तू जरत हू, वही वैसे पाए हुआ हू। उहे तोहरे संगे होत है। बिटिया देख मने में पाप जिन रखा करा, पानी पिए। पिए, बहुत नीक ना आए ने बिलबेरी पानी। बिलबेरी ना, बिसलेरी। बिसलेरी पानी। हाँ, जा तब भौजी से मिल ले, देखा सामान वामान तोहउ भी दे लेके आइबा। बतावा, हम ओसी कहत रहे खाली कि मेकअप वेकअप के ले ले, तोहे बिन चूड़ी, काने में का कंगन, खूब निक निक सेटई पूरा कुल तोहे बिन लेके आइबा। भौजाई हो तोहे बिन इतना सोचत हूँ, तू जर के राख हो जाता हूँ। तो भौजाई हन लिए ही ने का? तो एक तरफ से रहत हूँ हमेशा। लिए ही ने का, कतौ लिखा बा का भौजाई लेके आई ही? नियत होई चाहे दे के जानू कि नाई। इहे हम है नैहरे पहुँच जाइत भौजाइन फाट जात है, एक लुगरी ना निकलतिन बुजरिन। का हो माई, हमरे अम्मी पे अइसन कवन जादू कइ दिया हो जौन भगवान के माला जपे जगह तहार नाम जपत रहथिन, पतोहू पतोहू कइ के? अरे दीदी, हम काहे चढ़ाई अम्मी के? अरे सूट वूट कॉलेज में जिन पहनू। ठीक बा दीदी, हम साड़ी पहन लेबै। काउ बनाए हउ है? भिंडी के सब्जी। भिंडी के सब्जी और कुछ नाई रहा का, पनीर उनीर? अरे दाल चावल भिंडी के सब्जी और पराठा। हमसे ज्यादा जिन बोला करू जानू, यहाँ और हमरे अम्मा के ना इतना जिन कपारे चढ़ के बैठा, काली साड़ी पहने के बतोह के। ठीक बा दीदी, हम साड़ी पहिन लेबै। चलो तोका काने में के लिया ही देखाई देई। हाँ, चल देखाई, कौन लोझा पाके लेके आई हूँ, देख ली। दीदी, ये देखा, काने में एक लियाई है। देखत है, 30-30, 40-40 रुपये लियाई हो, बहुत निक नाई लागता। अरे दीदी, पैसा के बात जिन देखा, इतना प्यार से लिया है, लइ ले। लेब त है, ये इतना प्यार जिन जतावा करा हमसे। आ चूड़ी इतना निक के लियाई है, ये देख। हाँ, पर जौटिन वाला चूड़ी लियाई हो और महंगा नाई मिले, निक निक। अरे दीदी, हमार चूड़िया लइ ले। इतनो भिखमंगी नाई होइगे, इतनो दिन मार नाई गिरियो, ता चूड़ा उतारा पहिनबे हम, जानू नाई। अरे दीदी, और सामान लेत रहे, अम्मा बिगाड़ दिए रहे। हमार माई खुदे मार सगाई दुश्मन भई, त और के के का कही हम? ऐसे ला जैसे उनका बिटिया ही नाई है, ऐसन ऐसन बात कही देथिन। जाए दीदी, तू कबहूँ अउबू न त हम मजे के सामान धरे रहबे, तू लइ लूहू हमसे। पतोहू। हाँ अम्मा। ये त जब देखा तब पतोहू, पतोहू, पतोहू ही माला जपत रहथिन। मन का तिही समझ नहीं उठाए, उनके मोहर नहीं फेंक देई। मार माई है, इनका कही। पतोहू खाऊ? हाँ अम्मा, खाए। हमके त कबहूँ ना पूछे, बनरी बनरी के बोलावे, एके कहन पतोहू खाऊ। वैसे कना में निकलात रह भले के कांटे परी भौजी केतना सुनाई दे, पहिने अब लइ जाब। इहो मारे ना जुभाते, कानो काथे पर जौटिन के देत रहे, रख ले, नहीं त इहो ना मिले। अरे रहे दे अम्मा, हम खाए लेबै। नाही दुलहिन, हम खियावत ही ना। अब हाँ जल्दी जल्दी अपने हाथे खाए लेबू, मुँह सो जर जाए तब। हमरे पतोहू का अब जान तो बिटिया आई गई बाटे, त का तोहका ना इज्जत देबै हम, बतावा? अरे नाही अम्मा, काहे नाई? तब अब हमार बिटिया चली जाए त कहबू जब ले बिटिया आई रही तब ले हमका नाई पूछी न अम्मा। अरे नाही अम्मा, ऐसे काहे कहत हू? खा, 1 मिनट रुक। मेहंदी उहंदी लाब का भौजी तोरे हथवा में? नाही, आन्हर हउ का, कहाँ मेहंदी लागबा? कट गयो अब कि झलका पड़ गयो बा? कुछ नाई भा बिट्टी, हमरे तब पता का लूल भई है, अपने हथवा नाई खाए पावत है, तू खियावत हऊ, तोके पागल खाना भेजे पड़े, त न पता उले पगलान हऊ है। जलन हो त ल तोहू एक चम्मच खा। हम ना खाबे, इनका जुट खाबे, हम कंटे पर माई के। त का भा? तोके सही माई पागल खाना भेजे पड़े, ऐसे तोर व्यवहार होत बता, पतोहू, पतोहू के। पता न कौन जहर खिया जाए न हमरे अम्मी के। पागल हो गल हऊ का तू एकदम? देखा पतोहू के जूठ खा लेबे त मर रहब, समझू? मर जिन जाऊ खाए के बाद। जैसे तू हमार बिटिया, वैसे एऊ हमार बिटिया। कबो बिटिया नहीं माने हऊ, कबो चम्मचे लाई खियाए हऊ है। ले बिट्टी खो, नहीं चलता हो खियाए देता ही। का तू खियाबू? हमरे दिन तो इही बिने डंगरा ना हू तू, जवन दूसरे बिने इतना पाप सोचत हू, कबहू खुशे मने त रहतू नाई, करेजा तोहार हमेशा खौलत रहत है। इही के नाते इतना इतना खात हू, तबो दाना नाई लागत तोहरे। कबो खियाए हऊ कि दानवो लागे मारे? कबो खियाए नाई है, ऐसे ही बड़ी होई गयो तू। हे अम्मा, हम कहत रहे ना, त हम अपने हाथे खाई लेई। चुप रह तू, हम खियावत ही तोहका। लखा, ले पतोहू खाई ले। हाँ, तो चलो, मुड़िया ना खियाई दे, खियाई मान जाओ मुड़िया डाई के। बहुत खियाई दे, चाप दो हिमलई। जाए दे पतोहू, चिंता मत कर, जलन होत आटइ न इनका। एक काम करत ही न, जाए दे, इनका सोचत ही विदा कइ देबइ अब। आई यहीं नहीं, इनका पाप भवा बाटइ है, काम अउबू तो तोहइन, पतोहू बुरा जिन मानो, तोहका बताए रहे ना बिटिया, थोड़ा हमार ऐसे ही बा। हाँ अम्मा, हम जानत ही। जाए दे, तोहे बुरा ना लागे पतोहू, उनकरी तरफ से हम माफी मांगत ही। अरे नाही अम्मा, हमार बहिन जैसे देखा, हैं। अब तू साड़ी पहिने रहतू और लगतू हमें उहे पड़ोसन की नहीं है, बेलना बेलना मार के नेकुरा फोरई, त कवन पतोहू? अब तू सूट भले पहिने हो, चाहे सूट पहिने, चाहे जींस पहिने, कपड़ा देख के केहू के चरित्र का नाय ओथा कंपेयर कई जात है, समझू कि नाय? तू सूट भले पहिने तो हमारी इज्जत करत हू, सम्मान करत हू, और का चाहे? और हमें हमेशा लड़किया की नहीं मानत जानत हू, ई खाई ला, ऊ खाई ला, त हमरो तो फर्ज है। हाँ अम्मा, सही कहत हू। अब तोहइन न बाऊ, ए त आज आई हैं, बिहान चली जइहीं। अब हम मान ला हम बिटिया कोरिस बोली, कल के चली जइहीं, त के हमार होए, तोहइन न होबू? हाँ अम्मा, काहे नाय? छोड़ा, हला चटनी मिलावत ही तोहइन। अरे अम्मा। दाबा तू अम्मा, अम्मा जिन करा। बड़ा बड़ा, हाँ, ऐसे, खा, खा, हाँ, पतोहू, खा ले। इहे या, अब हाँ, उनका खियौती, चोंगा इस मुँह निकाल के गपा गप मरतीन। एके तू, अहो, तोहरे मुँह में छेदा ही ना, ना आवा इनमें। जल्दी जल्दी गबर गबर खाए ले, बोले वाले बोलत रहे, कुकुर भोंकत रहे, हाथी निकल जाए। पानी चाहे, पकड़ा, पानी लेके आवत है, पकड़ा। मम्मी, ए मम्मी, जल्दी से पैसा मांग ली, फार्म भर देने, पेपर समय चला जाए। का भा बिटिया? मम्मी, जाते फार्म भरे पेपर के, पैसा दे दे कुछ। देखा, अब तोहर बियाह गवन होई गयो बा, अब पैसा कौड़ी जवन भी होई अपने ससुरे से ला बिटिया, नैहरे से माँगब उचित नाई ने। का रे मम्मी, अब तो हमके पैसा ना देबे, तना तोर ओथा होइयो बा। अच्छा छोड़, जाए दे, दई देत ही, इतना जिन हकड़। ए पतोहू, तिजोरी के चाबिया लियावा त। अम्मी, तिजोरी के चाबी कैसन? तिजोरी के चाबी पतोहिए धरे बाटइ न। का भाव 10 रुपये ना दे रहो, चला रहो वाला बिटिया रख लो के तिजोरी के चाबी दे दू, तोर मतिये मारे के कार बुढ़िया। अरे, हमार दिमाग खराब होइ जात है, भुलाइ जाइत कौनो चीज कहाँ धइ देइत है। पतोहू के दे है, उस समय पर अच्छे से कुल घरे के गिरस्ती। हमके नाहीं दे सकतू का? पतोही देवे कुल चीज जरूरी, बेच के खाई डाले। अरे माई, त तू ऐसे यहीं अउबू का? कह दे तू ऑनलाइन भेजवाई दे। ऑनलाइन भेजवाई देइत। अरे राम रे, चबिया ऑनलाइन भेजवाबू? और तोहई जवन कहत हऊ 10 रुपया आज तक नाई दिहू, मलकिन बनावे के त तोहऊ बनाई देइत। हाँ। लेकिन जानित नाई बचपन से तू कितनी चोर चोदई करत हऊ, इतनी चट्टी ना हऊ, जब तू चिरई गाड़ी में खोस ले रहू। तू खेले वाला सामान रहा, खाए पिए वाला सामान भले चोरात रहे, पैसे कौड़ी थोड़ी चोराई थी। आजो तो जेबा में से निकाल लेत हू मनसेधू क अपने। दमाद हमार फोन लगाए के कहत रहन, एक दिन 200 के नोट ऐसे खींच लेहेस। तो का आदमी है, उनका खींचत है, तोहार सबके थोड़े न खींचत है। तो बताई के लेवा करा ना, ई कौन आदत है तोर? मेहरारू होइ गई है, तहिन चट्टी न है, अपने लड़कियन के का सिखउबे तहिन? गाड़ी भर पी के आवत हन, पैसे मांगब देबे न करही, चार गारी गरियावत हन, तो चोराउब न का? तो कूदी त हू नहीं से बियाह करे बिने। एक दइया फोटो देखाई देहन अगुआ राम, कहत हू, "मम्मी, एनही से बियाह करब, एनही से बियाह करब।" सुंदर देख के पागल होइ गयू। जब बियाह कराई देहे उहीं, अब का मरत हू, पिएला होई चाहे बिएला होई। हम त कहत रहे, "बिटिया, अब एक दो ऑप्शन और देखाई देत ही, सोच समझ के करू।" "नाही, नाही, उ त लान लहू भताले के लगे जाए भी ने।" हाँ, त इतना जिन कर करा, हमके पैसे दे, फार्म भरे में अब लेट पतोह से मांग के देत ही। पतोहू कुल चीज ये पतोहू दे दे हैं, पगलाई गई हैं। ए पतोहू। हाँ, अम्मा। बतावल, हमार पतोहू काम करत करत पागल होइ गई बा जब से आई हैं। का माजत हू, रह दे हो तू, तहर ननद माज लेत। हम बर्तन माजे रे मम्मी, ते कैसे सोच ले हम बर्तन माजे भी दुआही, एक दिन भी दुआही है ते? माज लेबू, घट जाबू का? तब का, आज तक कबो बर्तन माजे देखे हमके, माँ बेइज्जती ना होइ जाए। अरे राम रे, इही बिने, इही बिने तोहे कही थे, तोहरे में इनकरे में जमीन आसमान का फर्क बा। हमार पतोह देखा कितनी मस्त बाटई है। उहे पतोहिए, उहे पतोहिए, कौनो भगवान नाम जप लेवा करे मम्मी। सोच खड़ी होवा के निहुरी रहत है, बुढ़ापा ऐस लागत है अब हाई। ए पतोहू, जा तू परेशान जिन होवा, बर्तन छोड़ दे, हम माज देबई। नहीं अम्मा, तू जिन माजा, हम माज लेब। कितना बटवाई की का भा? अरे पतोहू, जल्दी में उ का, उ कहत रहे, "तिजोरी एक चबिया कहाँ धरे हऊ, पैसा चाहत रहा इनका 500 रुपया," त हम कहे, हट! तिजोरी एक चबिया चाहत रहा, 500 रुपया दे के रहा, वो चबिया दे तू। अरे अम्मा, तोरे तकियो के नीचवा धरे हई है। अच्छा, तू ही में से 500 रुपया नहीं दे दे। अरे 500 कहाँ देबू, 2000 दे दे। इनका कल मुँहक 2000 दे दे, मुँह देखे हऊ इनकर, लगही उड़ावे जही, लहंगा खरीदे लगही। अरे अम्मा दे दे, चाहे उड़ावे चाहे जौन करे तोसी का जाता। न देब त मरबू का एक पड़ाका? अरे नहीं अम्मा, कहा तू बहन झगड़ा कर, हम जाती तकियो नीचे से काहे तू जाबू ले, एहरा मारा बना बहा भगबू, हम चलता ही देता ही ना। देख, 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 अखिए फोर फोर देख, कितनी नीक बा तोर भौजाई। 500 रुपया हम कहता ही, इतना बड़ा करेजा करे बा, 2000 बिने कहता। कौनो और होतिन कहतिन 200 रुपये दे, फार्म भरा बिन कितना रुपये लागे? 10 रुपये ना? हाँ। चल 10 रुपये दे। हम न लेबे 10 रुपये, हमके 2000 रुपये चाहे। अरे अम्मा, हमार दूसर के रहते ने 100 रुपये देते त लई लेतिन। अब जाए दे, दुल्हन तू माज, हम जाता ही देब। चल, 500 रुपये दे। जल्दी से ले ले। ई कौन बात भा, लई लेबू, ऐसे लई लेबू?